हम कहे जात है, हम कहूँ कट मर जाब, मुला यही घरे लौट के अब ना आइब। पागल हऊ का हो जिज्जी? चला घरे कल्लम लौट के, ठीक है? जाना है। मरे जिए ना कुछ बाई नाई। अबही जाना पियो, एकरे तरह परबो ना, कुचल डारी, कुचल एकदम। अब जियरा सुख से ना निकरी। हाँ, पगलाओ ना एकदम से, बताई देत हन। देखो बहिनी ललका, चाहे जवन होई जाई आज, आज हम घरे लौट के जाब ना, चाहे जवन होई जाई। आज हमें जवन मेर भगाए है बाप पूत ना, कि बहिनी हम काव बताई, अगर टिरनिया चलती होती ना, तो हम जुरते कट के मर गए होई, तबले के बैठी ना होई थी। अरे जीजी, उ तो सबके घरे हुआ जात होत ना, तुहू जान है थोड़ी थोड़ी बातें मुंह फुलाए लिया थो। अरे बहिनी ललका, अबही तुमका थोर बात लागत है जवन है।